चलो डॉक्टर साहब, देखो मेरे बेटौना, पता नहीं का होइगा है। का होइगा बा काका? आओ देखो तो। चलो देखी। यहाँ बेटौना हमार। हाँ, तो कुछ तो का भवा, देखत तो हाथ गोड़ ऐंठ गा बा। रुको, चेक करके बताई थे काका। देखो डॉक्टर साहब। हम सखपुतिया खाबे, नवरातम में केला खाबे, नवरातम खतम होइ जाए। कुछ पता नहीं चलते काका। हाँ? तो अंडू बैगन खाबे, कटहर के सब्जी खाबे। का बोला डॉक्टर साहब? हमका मारत है। तो का बोलत है? पता नहीं का बोलत है, एके लागत सुई लगवा पड़े। रुको, फिर चेक करी। चेक करो। हट। हाँ, हमको मारत है काका है तो। मारता है, देखो का होइगा, पता नहीं कैसे आज सुबह होइगा है। एके गोड़वा तो ऐंठ गा बाटे। ए, ते छुइस न रे, कौन है रे, ते किनारे हो। देखो, हट। काका हमका ये रे, कहा रे, कहा था हमका ये। डॉक्टर साहब, कहा दियो आप, देखो हट। बस। हाथ न लगाइस। कहा दियो। चलो, पहले गोड़ सही करो इनका तो। देखो, गोड़वा सही करवाओ पहले। टेढ़ बा? हाँ, इसे केला होत ना सही करो। अरे। डॉक्टर साहब। कही तार रे तो हाथ न लगा हमरे शरीर का। डॉक्टर साहब। नहीं तोहर आँख फोड़ देब हमरे। डॉक्टर साहब। हाँ बच्चे, हाँ काका। का होइगा है गोड़वा में? एकदम टाइट होइगा है। पता नहीं का भाई के लागत है, सुई लगावे के पड़े। देखो डॉक्टर साहब, हमारे बेटौना का होइगा? यार, कोई के सुई लगाई तो। सुई न लगाओ डॉक्टर, नहीं बहुत बुरा अंजाम हुए तोहार। तू लगाओ डॉक्टर साहब, इनका बोले दियो, तू हमका रोकबो सुई लगावे से? रुको। रोकबै ना, अब चढ़ाई लात मारब, मुँह फाट जे तोहार। साले। हमरे लगे चले जाए। काका, सुई लगाई में लागत है। महुआ वाली दारू। ए, ला, सुई लगाई। ठीक है, कहते पीछे घूमे। महुआ वाली दारू पीबे? अंडू खसी चाही। अबे साले। बेटौना हमारे पता नहीं का होइगा ई। हाँ, काका के पता नहीं का, लाई के सुइया लगाई। ए, हट रे, अरे। दारू मांगता है। पिराए ना भैया, एक तोरे ला सुइया लगाई। ते हइस कौन रे? किनारे हो। भाई, हम करे का, डॉक्टर देख साहब, बेटा, डॉक्टर साहब, हमें तो ठीक कर दिए हैं। डॉक्टर फाक्टर के मार के मुँह फाट जी, अब भाई हमका जानते नहीं। तो ये तो सारे बलाय काहे लेके आवा हो तू? जमनिया ऊपर तू है। एक ही डंडा लागे बीच में उकर के। फिर छोड़ दे दे। हम छुई नहीं, दूर से कहते ही। ते छुइस ना हमका। तो? अब ते चले जाबे, तोहार वही भलाई है। अब बताई फिर रुका तू। नहीं तो अब्बे मार डारत तो। अरे इतना बड़ा डंडा ना ओकर गोड़वा ओकर टूट जाए। अबे साले। हाँ। तो साले छुइस ना हमका रे। हाँ काका, डंडा कह दे ना। तहार अब्बे बताए तू तो बहुत ज्यादा महुआ वाली दारू बतउबो ना अब्बे, अब्बे चार छह थपरा मार के बेहोश हो जाबो। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी, इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। हम लगाए के खेचो। कौन का? तै जोनी वार का। फिर छुअता हो। टूट गया। डंडा हमें लगा करियरे चपक रहा है। इनका कुछ सुई दवाई पहले दियो। हाँ, हमें लागत है डंडा उंडा बहाओ। कही तार रे छू ना ते मिला हमें। नहीं तो बर्बाद हो जाबी। भैया, कसू तारे पिराए ना लगाई ते। कही तान डॉक्टर वॉक्टर तू यहाँ से चला जाओ। डॉक्टर साहब पहले कुछो ना बोलता, कहीं क्यों कुछ खवाद ना दी। पता नहीं काका, ये सुइया ना लगा देते, का दवाई दे दी कि तो। हाँ, दवाइया देखो, अगर काम हो तो दवाइया दियो। दवाइया नहीं रे, अक्के लात में ते बे, वो राज के लेके चला जाती है भाई। देख लो काका, इनका कैसे बोलत है। वो बोला दियो। बकई गोलियां दे दी। हम कह दे ना। अरे गोलियां दी ते गोड़ा ओड़ा सीधा हो जाए इनका। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। कही तारे टीना टप्पर लेके भाग जाए यहाँ से यार। अरे ना दवाइया ना फेंको भाई, ना, नहीं देखा जाता, पापा पकड़ जाते। ले आए मल। ना, ले डॉक्टर साहब, हाँ, हाँ, कलम दे तो। 20 दाएं बता दे, निपोरा ना करिया। लो काका, सुबह शाम खवा दे, इनका ठीक हो जाएगी। अच्छा डॉक्टर साहब, ठीक है। हाँ, ठीक है डॉक्टर। ते साले डॉक्टर काहे के बुला के लेके आइस रे? ध्यान वाले दारू बकरा चाही, हमका चाही, चाही। ये हमें लागा डॉक्टर साहब, ये क्या है फर्क? ये कब्बो दारू महुआ के नाव ना लियत रहा। कब्बो नहीं पियत रहा? कब्बो कुछ मतलब ना, ना, तो मांगत आई, फर्क फर्क तो ना है ना? हाँ, ते साले डॉक्टरवा चश्मा निकाल के न देख ना, खेत पियल ले फूट जे भाई। देख ले बाबा, मैं का कहता है। नहीं, क्या हम जाओ चेक कर ले, देखी कौन सा ठीक हो जाए। रे हाथ ना लगाते। देखो, कौन मेरा काम का है? डॉक्टर साहब, हाँ, काका। ठीक ना कर पाबू, हम इका हुआ झगले के लेके। एका सब लेके हटो यहाँ से, एका सब लेके हटो। ये वहाँ पर दवाई। ये मैं लगा कुछ खवा दे नवरातम में। हाँ काका, ये मैं लगा ठीक ना हो पाई। चले फिर लेके जाए, वही फलाने ओझा जो ना बढ़िया ओझाई कराते हैं, वही के चले दिखाई। चलो काका, फिर हम चलते हैं, नमस्ते काका। ठीक, ठीक। ऐसे दूरे रहे, बहुत हरामी मन है, हमें लागत है। अबे साले। तै साले डॉक्टर बुला के लेके आवा रही से। अरे बेटवा, तोहरे सेफ्टी के ताईं, तू छिताए जाओ तो उन्हें हमार लाठी बन जाओ बेटवा। लाठी नहीं, चार छह लाठी खाबो अब्बे तो। अबे साले। कि हम बीमार हमार, तू लाठी बना रहा बेटवा हमार। जवन डॉक्टर बुला के चमरप्पन करता हो ना। चलो फिर भी हमें लागत ये न समझे। इनका ओझाइन करावे के पड़े, केहू मिलता ना, ना, चलो अकेले ले जाई। चली देखी पहले। का हो काका? हाँ, ठीक है बच्चा, ठीक है। ठीक है। हाँ बच्चा, ठीक है बच्चा। कहाँ टहरत हो आजकल? कुछ ना बच्चा, भाई डॉक्टर आवा रहे। हाँ। बेटौना के हमरे तबीयत खराब ही है। अच्छा। अउ एकदम दहिया वहिया ऐंठत है। हाँ। कहत है बकरा दारू चाही नवरतमा में है। अच्छा, अच्छा। हाँ, और पता लाग कि आप देखत हैं, हम तो जानी मोहरवा होबो, लेकिन आप यहीं बैठा हो। देखत पहले देखत सुनत रहन भैया। हाँ। हाँ काका। वहाँ हमरे बेटौना के देखे के रहा। हाँ, वो दारू और मुर्गा और खसी मांगत है। हाँ। हाँ, पता नहीं का होगा, डॉक्टर आवा रहे, उका गरिया के बहुत बोली तो डॉक्टर चला के जवाब दे दीन। हाँ, हाँ। हाँ। तो यस है काका। हाँ? हम देखी तो ये पहले देखते हैं, सुनते रहने। हाँ, हाँ, बच्चा, हाँ। अब सब ढील ढाल देहन हम। काहे बच्चा? ऐसा कुछ मतलब नहीं करते। ना है बच्चा, हम तो हाँ बहुत नाव सुने रहने। नौनत पहले रहबे करते रहन भाई। हाँ, हाँ, बच्चा। लेकिन जब देखी सुनित नहीं हम। काहे का बच्चा? हाँ, काका। तो फिर देख लियो, तो आपसे रिक्वेस्ट है, आपके कहाँ गोड़े गिरी। चलो काका, इस बात है, तू पटीदार हो ना, ये कुछ मजा आए ना, तू हो पटीदार तू। काल कुछ हुए जावे, पटीदार, पटीदार क्यों होते नहीं भैया। नाही बच्चा, हमें बेटौना ठीक है, जो वहाँ हमारा बुढ़ापी बेरा लाठी बने। हाँ। हाँ। चलो काका, ऐसा है, वैसे तो इच्छा नहीं कहते, लेकिन चलो देख लिए भाई। हाँ, हाँ, बतिया नहीं, न कटबे, चला। हाँ बच्चा। जाओ कर लेके थानों पर का हो इनका। बच्चा का बताओ, ओकर गोड़वा एकदम ऐसे चपक गा है। हाँ। वो छूटता ही नहीं ना। हाँ, जा छूट जाए बे गोड़वा सब। आय? छूट जाए गोड़वा सब। छूट जाए? हाँ। आप थोड़ा किंचत देख लेते हो अगर, तो हम जाए तो अपन ले आए, नहीं तो वो आए ना पाए। अच्छा। हाँ, और थोड़ा और यहाँ देख ले हो, हमें मारे वारे ना लगे, नहीं तो हमको बहुत गुस्सा आता रहा। कहे चलो बुढ़ऊ तू जौन आज डॉक्टर लावा रहे हमरे ताए। हाँ। हाँ? चलो फिर देखते हैं, गोड़ा वोड़ा छूट जाए बे। हाँ, लेकिन यहाँ देख लो, नहीं तो हमको मारे लागे। नहीं मारे पीटे ना बे। हाँ बच्चा। या ढेवा ठाकुर या हैजा। अबे साले। या फूलमती है, घमसा। क्यों रे? यार भैया ना, काका। हाँ बच्चा। बहुत बड़ा साहब है। अच्छा बच्चा। हाँ। तो बच्चा? ये कट वहीं में धाम पे लेके आओ। अच्छा बच्चा। तो वहीं सही करबे हम। लेकिन अब आ जाइए। अब जाओ, आराम हो जाए। अच्छा, आ जाइए। आराम हो जाए, हाँ, जाओ। अच्छा, ठीक है बच्चा, फिर आए। जाओ, वहीं मिली। काका। हाँ बच्चा। कहाँ चला हो? चली बेटौना ले आई ना, वहीं बताओ। हम तो करे तैयार हैं। हाँ। लेकिन भाई पैसा लागे। अबे पैसा साले। लागे बच्चा। हाँ, कम से 10,000 रुपया लागे। अब पैसा लिया लागे बच्चा। अरे काका, बिना पैसा करो काम होता है? नहीं, पहले बच्चा अगरबत्ती यहाँ से मंगा देत रहा। खूब दिया बहाना, बहुत लागत तो हुआ था। अच्छा, चलो ठीक है बच्चा, 10 ना, हम तुम्हें 11 दिया, लेकिन हमारे बेटौना ठीक कर दियो। काका, वादा ठीक है, जाओ। ठीक है, हाँ, क्योंकि बुढ़ापी बेरा वह लाठी मार बने है। नहीं काका, चिंता करो तुम। तो ठीक है बच्चा, हम चलता हैं, फिर वहीं लाइता ना बेटौना। लेके आओ। ठीक है बच्चा, फिर, हाँ? हाँ, ठीक है काका। बेटवा, भैया दारू चाहे हमें महुआ। नहीं, गोड़वा तो ठीक होइगा। बेटवा, ए बेटवा। का है साले? उठो, आओ चली तो। कहाँ तू गा रहे हो? अरे, गरन थोड़ा काम रहा कहूँ ना माँ। हाँ। हाँ, वहीं गरन बेटवा। उठाओ, चलो, आओ चली, एक जगह चले का है। कहाँ जाए का है बे? अबे साले। उठबो। नहीं, कहूँ जाबो अब ना। थोड़ा काम है, आओ, उठो, चलो। कहाँ जाए का है? अरे, उठबो। बस, अरे नहीं कि हम ना जाब। अरे बेटवा, काहे तू रिसियान हवा? आओ, चलो, चलो, हुआँ तुम्हें दारू वारू मिले, चलो, आओ। हमका बकरा चाहिए। हाँ, चलो, आओ, आओ। बड़ा खैया साई का लालच दी, तब जाई। बेटवा, चलो, हुआँ दारू, मुर्गा सब हुआँ बाय, चलो, चली तो। आओ। चलो, बकरा लिए मुर्गा। हाँ, हाँ, आओ। चले काम। हाँ, चप्पल पहनो बेटवा, चलो। ठीक है। हाँ, हाँ, चलो। हाँ, उनसे दे, हाँ। तो जुआन हाथ तेरा बहुत इसे दुलार कई दे। A few moments later. जय डी बाबा, डिहर माई की जय हो। तू, जय जिन्नाथ बाबा जी, भोला बाबा। ई सार पागल एक लगे लेके आओ साले तू। नहीं बेटवा, पागल ना है ना, देखो बाबा देखा था। देखो बच्चा, हम देखत हन साहब, हम जौन जौन बतलात हौ, सब हम सब सुनत हन, जानत हन हम। अच्छा बेटवा, अच्छा। ए, अरे देवरा ढोढ़ी चटना बाई। हाँ बाबा, कुछ अंगना। अरे देवरा ढोढ़ी चटना बाई। देखो काका। हाँ बच्चा, हाँ। अब इनका हम सही कह दी थी। हाँ, हाँ, बच्चा, ठीक है, तो बुढ़ापी बेरा लाठी आई हुआ हमार। दूध के दूध, पानी के पानी अलग कर दिए बाबा हम। अच्छा, अच्छा, क्यों कुछ करे बा हम? हाँ, करे है भाई। अच्छा, अच्छा, हाँ। देख लियो, देख लियो। देखियो। हाँ, हाँ, नहीं देख। पर कितना आराम आई गया? बहुत आराम है, बहुत आराम है। अबे धीरे धीरे। हाँ। अरे रोज के कमाई खड़े खड़े झोंक दियबो, सगर बेमरिया कमरिया में खोस दियो। हाँ। तोहार सगरवा झैया तोरे गणिया में खोस दे। बेटवा, का कहा था है? हाँ? का कहा था है? ई काका तू ना जनबो? हाँ। ई हमार के ओझाई के मसला है, हाँ। ठीक, ठीक, ठीक। बहुत बड़ा जिनस है, जान सोचो, हाँ। काका देखियो। हाँ बेटा, हाँ, बहुत फर्क पड़ा। अब्बे इनका सही कह दी थी। हाँ, हाँ बेटा, सही करो तो चाहिए जैसे। अब देखो, तू पचरा गाय के अब्बे इनका मस्त कह दी थी हम। अच्छा, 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 ठीक है बेटा, ठीक है। तू सारे ओझा बस चढ़े लात मारा पेलाई अब। अब्बे मरबो ना, अब्बे घबराओ ना, अब्बे तो है, अब्बे हम सही कह दी थी। ठीक है बेटा। देखो काका, अब्बे इनका सही करता हम। अरे बस के बात नहीं साले। सुनो बताई तो हम अब्बे। अरे चाहे माई मारो, चाहे गरियाओ, छगड़ी चरावै नहीं जाबै रे। अरे छगड़ी के ऊपरा चढ़ि गा खसियवा, हमरउ जिया ललचाई रे। ये काका? हाँ बेटवा, हाँ, हाँ। अब का आराम आ जाए। होता है, आराम कम होता है। ललचाबन सर, अब एक्के लात मारब ओझा तुहें। अरे चाहे माई मारो, चाहे गरियाओ, छगड़ी चरावै नहीं जाबै रे। अब्बे पेलाबे हो तू अब्बे। अरे छगड़ी के ऊपरा चढ़ि गा खसिया, अबे साले। हमरउ जिया ललचाई रे। अब्बे का करी के हम सही करी था। हाँ बेटा, हाँ। काका, ये अंगुरिया पकड़ो खींचे भाई। अबहीं उतरा नहीं ना। नहीं ना, नहीं, बहुत फर्क पड़ा बच्चा। हाँ, फर्क पड़ यार कि मैं जात नहीं ना वो। हाँ, देखो बेटा, देखो। हाँ, अब जाए। खैनी खाई लिया हम। हाँ, खैनी खाई लियो बच्चा। अब अंगुरिया पर जाता, अब के बहुत ही सही कह दिया भाई। ठीक, ठीक। जय डी ठाकुर। हाँ, अब रुका, जात नहीं ना ये। साले तोरे बस के बात नहीं ओझा। अब्बे जाबो, अब्बे जाओ, घबराओ ना। जाबो ना बे, पेला जाबो बे, ज्यादा देर ना लागे अब्बे। बच्चा। हाँ। एक काम कर, जुबान काटे के पड़े। साले। बताओ बेटा, का करी? हैं? का करी? एक जुबान काटे के पड़े, रुक जा, बताई थी भाई। जुबान न कटबो साले, तोहार अब्बे हम गला काट दिए अब्बे। जुबान तो काटी, घबराओ ना, अब्बे काटी थी। बच्चा। हाँ बेटवा। देखो अब्बे हम इनके जुबान काटी थी अब्बे। अपने गर्दन, ए, देखे? जुबान काट देन। शांत होइ गई। अब शांत हो जाइए, घबराओ ना अब। अच्छा। हाँ, लेकिन 5000 नगद। कौनो बात नहीं बेटवा। अब 5000। तुम्हें 11,000 दिए भाई। अच्छा, 11,000 कुल इकट्ठे दे देबो? हाँ, पूरा 10 कह रहे, हाँ। 11 दिए। हाँ, ठीक है। बेटवा, ठीक आ जाए। नहीं तो अब टनाटन कर दी थी। हाँ, हाँ, ठीक। यही ले तो आप पैसा बेटवा। हाँ, बस ठीक है दीदी। जवनिया उछाल मारे, एक एक बीता जवनिया उछाल मारे, एक एक बीता जवनिया। जय हो डी बाबा, जय द्वारी माई की। ये काका सही हो जाए। अच्छा बेटवा, ठीक है। हाँ। अब भाई बेटवा, कुछ देख लियो भाई। अब वो सब पर आप सही हो जाए। बेटवा, अब भाई थोड़ा मुआ रहा, देख लियो। ये नहीं करे रहे। अबे साले। ये नहीं करे रहे, ये नहीं। देखो, क्या बोलता है? अच्छा बेटा, तू ही कह रहा था। या, यही सब कहीं पटीदार करो, काम करे के ना चाहिए। अब पैसा वैसा ना दे भाई। पैसा देबो? हाँ, ना दे भाई। ए भैया, सुन लियो। पैसा देबो तो जाओ, ऊपर आई नहीं, क्यों जाबो? ऊपर जाओ, जाओ। नहीं, अच्छा नहीं बेटा, कुछ नहीं करो। हम दोनों ने ठिका दी, पैसा दे दिया भाई। हाँ काका, चिंता नहीं करो, उनका ठीक है, नहीं, चलो, नहीं देखो। करे रहे हो साले। देखो, गरियावत तो ठीक करी। हमार ओकर बात या, हिलासो ना। अच्छा, अच्छा, अपन काम सही करी। एक्के लात मारब सारे ओझा पेलाए जाबो, अपन देर ना लागे। अपन दूसरे पे लाग चला जाबो, ए, या देखो, मारे। ये कहाँ लाओ, पप्पा हमें? देखो। बेटवा, बस ऐसे आवा रहे हैं, घूमे टहरे बेटवा। घूमे टहरे आ रहे हो? हाँ बेटा। ये साले के लगे काहे लेके आ रहे हो? ये अपने पड़ोसिया तो आए। देखो काका, तुरंत नहीं ना। अब दुश्मन हुआ, लेकिन काव करी, गर्ज परी आवे के परा। अरे यार, साले ही पागल है सारे। हाँ। चलो बेटवा, चली, का करबो? देखो काका, ई सार, ई सार ओझाई नहीं करती, पैसा कमात है। जानता हो? हाँ। बोले तो जौन बोले, ठीक है? अब तो ठीक कहि देहन। पैसवा पे पहुँचा दे भाई, के सामने नहीं मरबो करे, हम नहीं, ठीक है। भूख मारे। नहीं, ठीक है, काका, ले जाओ इनका। हाँ, ठीक बेटवा, फिर चली। हाँ, चलो का काका, तू चलो। सोचत हो, सुनत ना है ना, जाओ सारे के दे दियो, सार पैसा कमा ढोंगी बाबा है। ई सार हरामी भाई, चलो। एकरे सारे के लगे, पेला तुम्हारा पेला जाइए हाँ। ये भाई। अब ठीक हो गए, देखो, देखो काका। इनके मारा दिमाग सही हो जाए, लाओ ससुर पैसा के। ले आओ, लाओ दियो। उसे ना बतायो। बेटौना मार लखत तो ना है ना? लखिल बस जाओ। ठीक है बेटवा, फिर हाँ? हाँ, जाओ, जाओ। ठीक है बेटवा। जाओ, काका जय राम जी की। राम राम।